पतोहुआ है, आहा, खाजा बतासा लाए बा, बटुआऊ नाई, कहो बनवारी क अम्मा हो। हाँ, पुरबहा पछुहा बहिनी, ठीक ठाक है, भले है, अब काव कही। अब पतोहन के जनबे करत हू, अपने अपने 4 दिन में जब तक शादी बियाह नाई भय रहा, तब तक बहुत नीक के मम्मी मम्मी कह के बतुअइहैं, सबसे घर भर से बतुअइहैं। अब आवे के बाद अपन रंग देखाए दियनी, जानियो। अरे ऐसा ना कहा बनवारी क अम्मा, गोड़ वोड़ दबाए हो, बुका बस मिजवाए आवत हो, हियाँ लीपे भूसा पे। अरे तब का, बुकउआ लगवात रही तबे तो नहीं, आज मौका मिला है, नहीं मिले के हमरे सबसे दादा, इतनी पक्की हमरे सब ससुरारी सहेली भय रहा ना। जा बनवारी क अम्मा, गजब झूठ बोलत है यू। जा पुरबहा पछुहा, जाने भगवान कहे विश्वास नाई परी। फोनवा जब करे हैं तो कहे, "मम्मी हो, आइब तोहार गोड़वा दबाई, मुड़वा दबाई, बरवा बांध दियब, तोहार कुल हम करब।" जाने भगवान जब से आए बाटे, अगर हमरे मूड़ तेल छोप दे हुआ ना तो हम नउआ जानी हाँ, जाने भगवान कहत है, हैं। आ तोहरा सब कहत हो, बुकवा लगवात हो, बुकवा लगवात हो, उल्टा ददई रतिया के बह बवाल करिस, बह बवाल करिस। कहत अपने नैहरे रहत हन, त मियर मियर के साग सब्जी खाए के मिलत। यहाँ इहो एक्का चीज, एक्का चीज है, बेथुआ हो जाता साग भात, साग भात। हम कहेन, "अरे काहे साग भात, बेथुआ के समय बेथुआ खाए ना, त कहाँ मिला था बेथुआ थुआ?" बहु लड़िस राम जाने, बहु लड़िस, हमार जीव कचाए के तबे हम भाग के आए ने। हम कहन, "मरा कटा जो मन कहता मन करे है सारे।" बनवरिया मरबो करे दुई झापड़, उहो मारे से प्लस वो भैंसियो मार दिस हमरे बेटउआ का। हाँ, खूब बवाल भय रतिया का, बम्पर 12-1 बजे ले बवाल भय। हाँ, राम जाने बहु कचाए गई है, बहु कचाए गई। यही नाते शादी बियाह करे बहुत सोच समझ के करे दादा। पहिले मम्मी मम्मी कह के पलझाए लियत ही, हाँ, ठीक, यहाँ आवे के बाद ये रंगा देखाए दियत ही आपन, जानियो। अरे जा बनवारी क अम्मा उतरहा, हम तो जानी दादा तोहार पतुआ सही निकल जाई, लेकिन हमरे पतुआ खानी, हमरे सबके पतुआ खानी निकल गए। अरे हमरा पतोहिया एक्को दिन नाई हुआ जाने भगवान, एक्को दिन। ई जौन लड़की बाटे हैं कि हमसे झगड़ा ना करे हैं, खाना बनावे खातिर तब पटीदारी करी, भैंस गोरू काम करे रही तब पटीदारी करी, हर कमवा में हमार पटीदारी करत है, लागत है ओकर हम देवरान जेठान हुई जाने भगवान। अरे पछुहा, का कही, हर घर के यह कहानी है पतुहन के दादा। आजकल के पतुआ बहुत बिगड़ जात हैं, हाँ, बहुत है। ठीक है, उनके जबानी पे लगाम कौनो नाई रहा, छोट बड़ा नाई देखतिन, धई के धड़ धड़ा के सिनवा पे चढ़ लियथिन, जानियो। अरे दादा, हम तो मजाक जानत रहन कि सही में सबके पतुआ सेवा पानी करथिन हैं, और जो हमरे ऊपर भीजे तो पता चला दादा, पता चला। जानी नाई उतरहा दीदी, जब बेटउआ लायकदार रहथिन ना, त पतोहिया कुछ नाई कह पउतिन, लेकिन बेटउआ दहिजरा क पूत मेहर मउगा रहइन, ठीक बाटे, त पतोहिया चाहे जौन हमरे सबके गरिया मार ले, जानियो। आ उन्हन के नैहरो के मनियो ना इतना अकिल दिहे हन कि मतलब बड़ा बड़का बस का लड़ाई झगड़ा करे। अरे जवन करे क होखे ना बताई दे कि मम्मी हो, अम्मा हो, बुढ़िया हो, हमरे बस के बात नाई है यार, त कौनो बात नाई है। इहे तो कमिया बाटे। अरे बतौती नाई, सीधे न रात ही, न रात ही, हाँ। अरे हमार बिटिया आ रही, राम जना बह कर कच करिस, बह कर कच करिस, हैं। अटी साड़ी दे दिहे रहन और लड़कवन के गुजहरा उजहरा दे दिहे रहन, हैं। वही खातिर बह बवाल करिस, बह बवाल करिस, जाने भगवान, हैं। हम कहन तोहरे कमाई के नाई हो, ठीक है ना, ना तोहरे मर्दे कमाई के हो, ठीक है। अपने मर्दे कमाई के अबे हम दियत है, तोहरे कमाई के दियब तब बोली, ठीक है। हम अपने बिटियन के चाहे जवन दी। मेर मेर के टिटेम्मा सुनावत रही। राम जने इहे जीव कहे मारी कौनो चीज फेंक के बारह मन उनके छितराए जाए, लेकिन बह बचान है, अपने बेटवा के नाते बचान है ना। काश हमारे बेटवा लायकदार होत ना, तू भीख मंग के बिटिया हमसे बोलती, इतना जबान लड़ावती। हमार जीव बहुत कच्चा भई गया, भाग गया गुस्सा आए के। अरे खाना पीना खाए हो, हैं? ना खाए हो तो चला हमरे घरे खाए लिया, ना उतरहा आओ। हाँ उतरहा दीदी, चला चला, हमार पतोहिया बनाए बाटे। अरे हमरा पतोहिया का बनाए बा, लेकिन का करी, कैसे खाना बर्दाश्त कइके रही थे। हाँ, एक दिन मर जाए के बाटे, जब तक जियत है तब बस जियत है, हैं? जरा जना है के, जब मरब तब बोझ कुल हल्का होई। अब बाटू हमार बहिनी, हम्मा खवा पिया सूझत बाटे। अरे हमार जीव जरत बाटे जीव। हाँ, काल्हे रातिक उनके महतारी के लगे फोन करेन, हम कहन आइ के निपटारा कइ लिहू। हाँ, एतना बज जाके बिटिया भेजे है दादा, पहिले बियाह नाई भरा त मम्मी मम्मी कहि के फुसलाए लिही, अपने काबू में लाए लिही। अब जब घरे आ गई तब, हाँ, उहे कहा बाटे हैं, जरा जन है के काव कहे, अपने मुँह से जद बद ना निकाले के चाही। यक्के मारे निकाले का करे, सब अपन मुँह खराब करे। तब का उतरहा दीदी, सही तोहर सोच बाटे जानो, यक्के मनई बदनाम हो, का करे ससुइयो बदनाम हुए। हाँ, कौनो बात ना, अपना सबके कैसे कट जाई गुजारा उजारा। अबहिन नाई, जब अखिया के पट्टा खुली ना तब पता चली कि हमार ससुइया सही कहत रही। कहा बुढ़ंचा लोग, ये बुढ़ंचियन के पंचायत होत बाटे, हाँ? अरे कहथिन हमरा सब पंचायत करथिन, पतोहिया पंचायत करथिन, सिखाए पढ़ाए दियत हई, हाँ? ये सिखौल पढ़ौल होत बाटे बुढ़ंचा लोग, बौराए त नाई के हो तोहरे सब? वहाँ खाना बना के अगोरत है, 12 बज गए है, अबहिन खाना खाए नाई आवत है, हाँ? जब ठंडा जाए तो कहिए कि पतोहिया ठंडा देता, ये देता, वो देता, पतोहिया गलती निकालत है सब, हाँ? आपन गलती केउ नाई देखी। का रे बुढ़िया, तोका खाए के बाटे कि नाई, हाँ? हाँ? मने एका हम अगोरी थे बुढ़िया के कि बुढ़िया खाए तब खाई। अगर हम पहिले खाए ली थे तो जन करी की सड़िया पहिने बाटे करियठी, हैं? हम बवाल कइ दिया था अगर हम खाए ले पहिले, हैं? जाए देखा था कि कहूँ भतवा तो ना निकाला बाटे, पहिले खाए तो नाई लिहिस। अपना यहाँ गप सड़ाका मारत यही नाई जानते कि ओकर पेट भरा बा। मने हमरे सबके पेट का पेट नाई हुए। हे भुजाइनी की बिटिया, ज्यादा ना भुजाओ, बताए देत हई, हाँ, नहीं तो पकड़ के नरहरवा ना अब्बा तुहें बर्बाद कइ दियब। हे बुढ़ंचा हे, पहिले जब कहे से पहिले ना सोच लेवा करा, हाँ, सोच लेवा करा कि हम कौन हाल करब, जानियो? हाँ, बुढ़ौती तुहार निकाल दे बुढ़ंचा हो। हाँ, बतियाए लाग, पंचायत करे लाग नाई रहबू। खाली पतोहियन के गलती दिहे, पतोहिया यस, पतोहिया बस, बुढ़िया, बुढ़िया भतार काटी का कम है, हाँ? हाँ? सबके सामने बड़ी सारी बनत हूँ माई, बड़ी सारी बनत हूँ कि अपना ससुए कुछ कहबे नहीं करी, हाँ? हमें गलत साबित करे चाहत हो, हाँ? भीख मंगे की बिटिया बताओ ई, कैसे आँखियाँ बड़ी आज मोहाई गई खाना खियावे आ है, हाँ? बस कहिए पुछवाइए नहीं है कि चला हो बुढ़िया है, वे दुश्मन वाले चल खाना खाए ले, आज बड़ी खाना खवा से आई है माई हमार। बूढ़ा हो, अपने जवानिया में लगाम रखा, लगाम, हाँ। ई ना सोचा कि हम जवान है, ये बुढ़ाई गए, बुढ़ाए। पतोहन के आगे चले वाला नाई बाटा है। जब जीते भर के क्षमता रहे ना, तो उतने बोले, नहीं तो उससे ज्यादा ना बोले, ठीक है? और चल के पियले खूब पियले, नहीं तो बले जा कुल खाना दे दे भैंसे के हौदी अब, हाँ, फिर रह जाबो और।